सबका बिहाव होइ गा है, खाली हमरे बिहाव नहीं होइ रहा। यू बाप हमार नालायक है, नहीं चाहते कि हमार बिहाव होइ जाए। हमका लागत है कि हम रेड़ुए मर जाइब। आज अगर ये हमरे रिश्ते की बात नहीं करी, तो ये खेत छोड़ के हम जइबे भाग, सारा खेती बाड़ी काम यू हमार बापे देखी। अरे तो यूँ तो बताओ भैया, कई लोग आए रहे हैं? तीन लोग, नहीं, चार लोग, तुमका मिलाए चार लोग। हाँ, हाँ, आवे देखें, नहीं, लौंडा देखे का है? लौंडा सबका तुमरा तो देखा भाला है, कोई कमी नहीं है भैया। हाँ, और नाहीं घर बार, जमीन जायदाद, ये सब देख ही ले आए। हाँ, नहीं, बहुत बढ़िया। नहीं, बताए देहो, अच्छा करो, हम इंतजाम कर लेबे पहले से। नहीं, बिल्कुल सही बात, ठीक है। हाँ, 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 उनका जानित, हमरी रिश्तेदारी है उधर। हाँ, तीन लोग आ रहे हो तो कहाँ से आ रहे हो? मारुति से, मोटरसाइकिल से आ रहे हो? नहीं, नहीं, बढ़िया है, कोई बात नहीं। हाँ, सही, अपना साधन मोटरसाइकिल है, ठीक है। हाँ, नहीं, नहीं, बहुत बढ़िया है। अब्बा। आओ तो हम इंतजाम करें। ओ अब्बा। हाँ, नहीं, नहीं, कोई नहीं, ठीक है, तुम आओ, साथ में घर तो जानते हो हमारा, आओ फटाक से। हाँ, हम सब इंतजाम करवाए रहे हैं। अरे, इंतजाम में कौन सी कमी है हमरे, तुम जानते हो, पैसा फेंको, फट इंतजाम सारा। ठीक भैया, हाँ भैया, सलाम, ठीक भैया। को रहा है? कान में चिल्लाए देउ, देखत हो, बतलाए रहे न, मरे जा रहे हैं, अब्बा, अब्बा कर रहे हैं, मेहमान आए रहे हैं। कहाँ के मेहमान आए रहे हैं? जब देखो मेहमान आवत रहते हैं, कोई काम के मेहमान है? तुमका देखे आए रहे हैं, पगलाऊ नहीं के, रिश्तेदार ना आए, तुमका देखे आए रहे हैं, मतलब रिश्ता देखे आए रहे हैं। रिश्ता देखे आए रहे हैं। अरे, 500 रुपया लेओ और हम तुमका सामान बताए दी कौन कौन लाना है। ये 500 मा का हुई? 500 मा तो खाली बकरा गोस आए पे, बकरा गोस। और जो नाश्ता लेबे, वो कहाँ से नहीं लेबे? पूरे 2000 रुपया दो, 2000, ठीक है? 2000 रुपया दी? इधर 500 रुपया में यहाँ सारा नाश्ता हम जो बताए रहे हैं, का का लेना है? मुर्गा खाली गोस ले लेहो, वहू कत्ता ले लेहो, 250 ग्राम, समझेउ? और साथ में यहाँ ले लेहो का? ले लेहो खुरमा, ले लेहो 250 ग्राम, और जलेबी ले लेहो 250 ग्राम, समझे कि नहीं समझे? हाँ, बहुत बड़े नेता हैं, 2000 रुपया दे दो इनका। ये खुरमा नाश्ता में यहाँ को देते है? खुरमा देखते खन मेहमान भाग ना जाए तो बताओ। तुम नहीं चाहते हो कि हमार बियाह हो पावे? अगर चाहते हो तो 2000 रुपया दो, बढ़िया तगड़ा नाश्ता लेके आ जाए। खुरमा जलेबी को खाते? हमका दो 2000 रुपया, 500 का बकरा गोश्त लाए, 500 की दुई म्याल करी दुधिया बर्फी लाई जाए, यहाँ बचे 500। ओमा लाए कोल्ड ड्रिंक और सेब और रसगुल्ला, छेना, काला जाम। अरे नाश्ता देखते कन जो है गिर परे मुंह भड़ा। नाश्ता जब देखे तगड़ा तब है तो मजा आई उनका। तो हमका देखा है ना देखा है, नाश्ता तगड़ा देखते कन रिश्ता पक्का ना कइ दिया अब्बा, तऊ के हो तऊ। और अगर नाश्ता खराब बा, देखते कन नाश्ता भाग जाए, बिहाव तो हमार जिंदगी में होइबे नहीं करी। तुम्हरे पास भरे रखे हो रुपया 10,000, 15,000, तो खूब उड़ाओ डा, खूब नाश्ता खाओ। अभी पक्का नहीं पता है कि तिका पसंद करिहें कि ना पसंद करिहें, तो रुपया बर्बाद जे कि ना चला जे। बाद में जब बातचीत पक्की हो जाए, तब नाश्ता चलो करवाए दी, चलो बढ़िया से बढ़िया। अभी कौन पता कि आवे देखें, चले जाए नाश्ता पानी करके, बाद में बता दें कि नहीं पसंद आवा, तो जाओ खाली 500 रुपये का नाश्ता लेके आओ, ज़्यादा ना खर्चा करो। और तुम्हरे पास भरा रुपया हो, अगर गड्डी नोटे लगी हो तुम्हरे पास, तो खूब उड़ाओ जाए कि हमसे नहीं मतलब, ये रुपया लो और झम्मत जाओ, दौड़ के एक साथ नाश्ता लेके आओ फटाक से, फिर पूरे घर की सफाई करवाओ, इंतजाम करवाओ सारा। अच्छा ठीक है, हमका का करे, जैसे के हो वैसे करब। तू गाड़ी की चाबी लाओ हमका। गाड़ी की चाबी का करी है? गाड़ी की चाबी दो, तबे तो तुरंते जइबे और नाश्ता वास्ता लेके आ जाओ, तनुक दाढ़ी वाढ़ी बनवा के बार कटवेबे, ठीक है? ऐसा है, साइकिल बाहर खड़ी हो, जाओ देखो मा हवा है कि नहीं है, भर ले हवा और फटाक से वह तने जाओ, एक साथ हम जाओ, हमका टाइम ना लागे तुरंते। साइकिल से ना अब हम जइबे, साइकिल से जइबे तो शाम तक अइबे, फिर हमका ना कहो। तो हमका का रे, संझा का मेहमान जी हैं चले, तो तुम यह तना रड़ुए मरी हो, बियावे ना हुई तुम्हारा। अच्छा, अच्छा, ठीक है अब्बा, हम जाए रहेन। और दहेजे के हमरे बात कइ लेहो? हाँ, सब बात कइ लेबे, तुम जाओ फटाक से अपना जौन नट बने टहल लेहो, तनिक जब मुँह हाथ धोए लेहो, कायदे से दाढ़ी मोछे बनवाए लेहो, जाके आदमी बन के आओ फटाक से ने। ठीक। जाओ फटाक से नाश्ता लेके आओ, जतना बताए न वत्ते करो, फिर आओ, फिर तुम्हरा कुर्सी उर्सी का इंतजाम करो, उठे बैठे कुछ इंतजाम, साफ सफाई कराओ आए के यहाँ। कुर्सी हुआ गरीबन वाले काम कर दो, कहे तो सोफा एक मांग डरवा दो, अमीर आदमी यहीं बैठे हैं सोफा, तुरंते बैठते खन रिश्ता पक्का कइ दिया है अब्बा। सोफा कत्ते का आवत है? 5000 रुपये के मिली, लाओ ले है उधर से। 5000 रुपया? हुआँ लागत है बिरवा पे यहाँ 5000 रुपया फरत है, जो डाल सोफा डाल। ऐसा है, कुर्सी ले लो फटाक से ना, और कुर्सी सब डार दे, वह सब बैठी हैं बहुत बड़े नेता, या तो यह पलंग पर बैठी हैं, और का। कहेन ला रुपया ला, फिर उधरे से ने कुर्सी ले है बाजार से ने। काहे, तुम घर मा कुर्सी रखी हो, उनका का होइ गवा? ये सब टूटी है, नई कुर्सी लेके अइबे तो बैठी हैं आदमी, देखें कि नई कुर्सी परी है। नई कुर्सी लेके आई हैं, नई कुर्सी हुआँ रोज डेली मेहमान आवत है, नई कुर्सी लाके रखी हैं। सुनो, चच्चा हुआँ अपने चले जाओ, दुइ कुर्सी उनके हुआँ ले लेहो, ठीक है? और उनके हुआँ बड़का हुआँ जो लौंडे के बियाह भवा है, उका नई कुर्सी मिली है दहेजे में, यहाँ तीन चार कुर्सी उके हुआँ मिली है। बस पाँच छह कुर्सी हो जाए, हमका का, हम पलंग पर बैठे रहिबे, का करे, ठीक है? उनकी जा कुर्सी लो, अपनी जौन दुइ ठौरी पुरानी वाली है, उनका कस के निरमा से ने रगड़ रगड़ धोइ देउ जाके, अबे सूख जइहैं, चमाचम होइ जइहैं, और का। नई कुर्सी लेके जाओ, फटाक से दौड़ के बाजार जाओ, सौदा लेके आओ फटाक से, नहीं देर ना हो, जल्दी खाना पक्के में इंतजाम टाइम लागी, और का। ठीक है, जौन समझ में आवे अब्बा, तौन करो, हम जाए रहे हैं बाजारे। तो झोला तो ले जाए ना, झोला में सामान लेहे कि ना लेहे, कि खोपड़ी में लाद के लेहे? हाँ, झोला लेके जेबे के, खोपड़ी में लेबे, तुम हमका अक्किल ज्यादा ना बताओ, बहुत कंजूस हो तुम। बाप हमार बहुत कंजूस आदमी है, बताओ, 1000 रुपया के नाश्ता मंगावे के रहा है, 200 रुपया दे, 200 रुपया में आजकल का मिलत है? यू नहीं चाहत है बाप हमार कि हमार रिश्ता होए, हमरो बियाह होए। बताओ, आजकल क्या रिश्तेदार मेहमान जितना आवत है, नाश्ता देखत है, वो नाश्ता हमका देखे बाद नाश्ते देख के रिश्तेदार भाग जइहैं।